बलाओ सारी अपने नेता विधायक का, जतना तोरे सांसद हुए, सबका बलाइ ले आज। आज तोर सारी नेतागिरी निकाल के बहरे धइ देब, तब्बे मानबे का, बताइ देइत है। ना ना भदरू काका, जाड़ है, बहुत तेज लागत है डंडवा। उ चार मनई बीच में भौकाल टाइट करे खातिर बोल दिहन रहा, गलती होइ गई, मानित तो है गलती होइ गई काका। ससुर दलिद्दर, तोहरे चक्कर में हमार 4-5 हजार रुपया के चूना लाग है और रुपया के नुकसान हम बर्दाश्त नाहीं करी। देखा, तू अच्छा तरीका से जान लियो, बिना तोहार देह भर करिया कइ दे हम छोड़बे न करब तोहें। भौकाल टाइट करत हैं, तोहार सारा भौकाल आज भुलवाइ देबे नहीं। अरे भदरू, छोड़ दो का बेचारे कहिया, नीबर मनई है, ठंडी के महीना है, काहे का हुले बहाए दियत हो? कहूँ ठाव कुठाव लाग गए बेचारे के तो बहुत दिक्कत होइ जाई। मेहरारू लड़िका हइये नाहीं है, के एकरे तेल मालिश करी हो? ढेर चोट लाग गए तो तुहीं दवाई करावे के परे, का जाने रहो, छोड़ो एका, ना मारो अब। बा काका, वहीं का सारे तू जानते हो नाहीं, बड़ा हरामी और झूठा है सारे एक नंबर का ई। अखंड तो ठाने रहन, ई कहिस कि तोहरे मोहरा हम विधायक सांसद दुनो जने के लइके आइब हियाँ, उनका व्यवस्था कह रहा अलगट्टे से। एकरे सारे के बाती मार के हम 2-3 किलो काजू कतली मंगायन, पनीर के तरकारी बनवायन अलगे से, तमाम व्यवस्था किहन, रुपया खर्च किहन। अब जहिया हमरे प्रोग्राम रहा तहिया ई सार गायब होइ गए। आज ये मिले हैं हम 8 रोज के बाद। तब वह कहें कि जौन हमार नकसनवा भय, उ तो लौट के आई नहीं, कम से कम नहीं मार के संतोष कैली ससुर कहिया। अब कहो जुम्मन, ई तो गलत बात है ना। वैसे तो तोहार बड़ी लंबी लंबी पहुँचान है, हरदम नेता विधायक के सथमय रहत हौ, उनके पकड़े लटका रहत हौ। अब बताओ, बलाए नाहीं पाए इनके मोहरे पर यहाँ, इनके बेचारू गरीब मनई के 4-6 हजार रुपयो खर्च करवाए, तो गलत बात है ना। अब गलत बात करबो तो केहू तुहें काट जाई ढाई का। हाँ काका, मने जेकर सारे के हरदम नेता विधायक के साथे फोटो रहत है, फेसबुक पर तमाम लिखत है, ये नेता के साथ बैठ के चर्चा किया, इनका सानिध्य प्राप्त हुआ, इनका आशीर्वाद प्राप्त हुआ, मिलने का सौभाग्य मिला, तमाम फोटो एकर देखो पूरे फेसबुक पर टहरत है। उहै कुल देख के हम गफलत में आइ गएन काका, तमाम रुपया हमार डाँड़ होइ गए एकरे सारे के चक्कर में। अब काव कह जाए, यही नाते तो हमार खोपड़ी सनका है। बाय भदरू, तू बौरहा है एकदम, हमें लागत है कुछ जान पौते नाहीं हो। जुम्मन वाल मनई का लइके जाओ, सांसद विधायक चीन्हत न होइहैं या नहीं क्यों। जब कहूँ क्षेत्र में सांसद विधायक या बड़ा हिल नेता कौनो आवत है, तब यनके वाल छोट भैया नेता पाछे पाछे लाग रहत है, सूंघा करत है उनका गोड़ और चप्पल। और जैसे मौका पावत है, टेंगरी के बीचे में से घुसर के कहूँ फोटो खिंचा लेत है। ना वमहन यनके कौनो रोल रहत है, और ना नेता विधायक के नहीं चीन्हत पहचानत है। उहै फोटो डाल के सोशल मीडिया पर मार कहानी लिखत है, या सानिध्य प्राप्त कर लियत है। समझो नहीं समझो, ई बात का समझा करो। यनके सबके चक्कर में पड़बो तो ऐसे 4-6 हजार रुपए के नुकसान होई तोहार। हाँ भदरू काका, एकदम सही कहत बाटे चिरौंजी भैया, यही मेर के कुल मामला मसला है, कौनो मेर यह कुल कह के आपन भौकाल टाइट किहे रही था, हमार कौनो पहुँच पकड़ नहीं है। आज तुहें हम असलियत बताए दिया था, मैं अब न मारो पीटो, बहुत लागे दुनो गोड़वा एकदम सही उठाए देख लियो। अरे तो भाग जाओ हियाँ से, देखाए न पड़े गले 15-20 रोज के, नहीं पटक के उ रगरान रगरब यही ढुरिया में हियाँ कि दोबारा ठाड़ होए लायक न रहबो नेता मंत्री के बगली। तू फोटो खिंचाई भूल जाबो ससुर नहीं कहे, चरकट चट्टा सारे नहीं कहे। नौटंकी बतावे चले है, सानिध्य प्राप्त करत हैं फेसबुक पर और यूट्यूब, इंस्टाग्राम पर।